लियाओ। अरे दुलहिन, बहुत नीक करी जौन खनवा ले आई बहिनी, बहुत तेज के भूख लाग रहा बहिनी। ला हमार बच्चा, ला, बैठी तो ला दियो खाई। मम्मी, और कुछ चाही? हाँ? हाय रे मोरी मैया रे दादा, भतार काटी ई मेर पादिस कि पूरा कमरवा बरि गई रे दादा। बताइउ नाई मम्मी कि का लिया बाय। दे तो दियो भतार काटो, दे तो दियो। अब का दियाबू? मारी पूरा मुँह के सदवे बिगाड़ के धई दियो। दादा रे दादा, ऐसन पदाई पे तो मनई के मौत होई जाई। तब ठीक है मम्मी, जब कुछ नाई चाही तब जाई थाई। ए सुना दुलहिन, जाओ आओ ना कहूँ, पहिले हमार बात सुनाओ। का हुआ मम्मी? दुलहिन, ऐसे पदबो, ऐसे पादे चाही दुलहिन बहुरिया के? देख ले तनी गौवा मोहल्ला टलवा में, ऐसे कहू दुलहिन पादत ही जैसन तू पादत ही? अब मम्मी, कुल पे कंट्रोल कर लेब, लेकिन अब पाद पे थोड़ी ना केउ कंट्रोल कर पाई। ई तो भुस भा भर भा कबो भी निकर जात है, कबो भी बाढ़ छूट जात है। अब ये पे हमार थोड़ी ना कौनो जुआर चलत है मम्मी, अब का करी? गैसवा दवाइयो खाई थाई, तब गैस बनावा करत है, तो का करी? तोहरे का गैस बनाई तो का तू नाई पदबू, हैं? रोक लेबू? वैसा हमहू नाई रोक पाई था, का करी? पादे का आवत है तो पादे ली था, और पाद वाद रोकहू नाई चाही। नाई, नाई तू पादो। भतार काटो, जब तोहरे अतना गैसवा बनत रहा, तो पहिले काहे नाई बताए रही हूँ? काहे नाई बताए रही हूँ? मने, नई नई दुलहिन बहुरिया हो, चार ठो मेहरारू आवत ही देखाए, उन्हें सामने तू उड़ाइबू ऐसे, बमाया से दगबू भट भट भा भा भी। तो सब का सोची कि देखा दुलहिन पकड़ के लेके आई, पदनी दुलहिनिया। हमार गौवा मोहल्ला में बेइज्जती होई कि नाई होई, बताओ? तो बहिनी, हाथ जोड़ के बिनती है तोहसे, एक दाई नहीं हजार दाई तोहसे कही तो बात आई। हमार तीन ठो सहेली आवत ही, त कुल करी, लेकिन बहिनी पादिउ ना। तोहसे हाथ जोड़ के बिनती बाटे बहिनी, पादिउ ना। हमार नाक ना कटवायु, ठीक बा? सुफनका ना बनवायु हम्मे, तोहसे कह दी ताई। आद पाद अपने कंट्रोल में धरे रहिउ। अब अगर जो मम्मी नाई भय तब? तब का? जतो अगर पाद दिहु उनके सामने, तो वही लागे, भगवान कसम वही लागे, तुरंत के तुरंत बोरिया बिस्तर बहाई बहरे, आ तू कायदे से, कल्ले से उठाए अपन बोरिया बिस्तर और पाद के साथे निकल जायु अपने नैहरे। देखो मम्मी, हम जान के नाई पादी था, जानियो, अब बियाह कई के आए हन, भगाए नाई लाए रहे लोटनू, जानू कि नाई, दान दहेज के साथ है आए हन, तो जतना तोहार कब्जवा है घरा पे, उतना हमरहू कब्जवा है, ऐसे तू नाई हमें भगाए सकत ही तू पाद खत्ती। भतारी काटो, कब्जवा तो पहिले जनावा थी घरा पे, लेकिन पदवा नाई रोक पावा थी। आज पाद तुहे रोके के परी। हमरे सहेलिन के सामने हमार बेइज्जती हुए ना पावे, जानू कि नाई? एक तो मोहल्ला टोला वाली हुए, एक तो हमार सहेलियों हुए। ठीक है मम्मी, कोशिश करब, लेकिन गारंटी नाई लेब। हम कोशिश और गारंटी का बात नाई करी था। एक बात जान लियो और कान खोल के सुन लियो, कुल करियो, लेकिन उन्हन के सामने पादियो ना। हमरे सामने पादी लियो, हमरे बेटवा के सामने पादी लियो, हमरे बिटियन के सामने पादी लियो, लेकिन हाँ, गाँव मोहल्ला टोला वाली मेहरारून के सामने पादे के नाई है। हमार खिलखिली उड़े के नाई चाही, कह दी था तोहसे। ई लागे सुन लियो हमार बात, और कहूँ अचरम गठियाई लिया। पादियो ना बहिनी, पादियो ना। अच्छा ठीक है मम्मी, खाई लिया, हम पूरा प्रयास करब। हाँ हाँ, तो प्रयास करही के परी। अब का खाई ली खैका पानी, जब सुगंधवा कुल भरी गए होई दादा, अब कहाँ सरके वाला है एक कवर। अब जाए मम्मी, कुछ नहीं चाही? हाँ जाओ, नहीं चाही दादा हमें कुछ। फिर दे दियो भतार काटो, फिर दे दियो। मांगे रहन का तोहसे कुछ? मांगे रहन? अब मम्मी, खाना पानी की बात करे रहन ना, पाद के बात थोड़ी ना करे रहन कि हम पाद ले आए। अब कहा थी हमरे सामने पादी लियो, हमरे बेटवा के सामने पादी लियो, हमरे बिटिया के सामने पादी लियो, तब मम्मी हो अपने तो कहे ही, तब जब आएगे तब पादी लिहन। हाँ हाँ, जाओ दादा, जाओ, जाओ, हाथ जोड़ी था बहिनी, हाथ जोड़ी था। हाँ, तू आज पाद पाद के ना हमें मारी डालबू। जाओ यहाँ से, जाओ बहिनी, हाथ जोड़ी था, जाओ। ठीक है मम्मी, जाई था। लोटन का अम्मा। हाँ बहिनी लोग, चली आओ घर में, चली आओ। आई गई बहिनी अनहु सब। हे भगवान, आज कुछ करे चाहे ना करे, लेकिन हमरे पतोहिया के पाद पे कंट्रोल करे हो भगवान, हमार बेइज्जती हुए से बचाई लियो, बचाई लियो भगवान, बचाई लियो। हाँ भे लोटन का अम्मा, काहे भगवान के तू याद करे लागी हमरे सबके आउते? अरे नाई कुछ बहिनी लोग, आओ, आओ बैठाओ। सोफा बहिनी कितना गुलगुल बाटा है। अरे काहे नाई मोटका बहिनी गुलगुल रही, जब हमार पतोहिया लइके आई, पूरा 30,000 का सोफा हुआ, 30,000 का सिर्फ सोफा हुआ है। 30,000 का? हाँ बहिनी, तब कौनो झूठ बोले खाए, 30,000 के सिर्फ सोफा दीस ओकर दादा। तब तो जाना माल ले गई लोटन के अम्मा, ऐसे पतोहियो पाए होबो जबरदस्त। जब तू इतना बढ़िया समधियान पाए सकत ही तो पतोहिया तो धान बहुत नीक होई, बहुत अच्छा है बहू। जानो हमहू अपने बेटवा के बियाह करब तो ऐसे 30,000 का सोफा मांगब। लागत है हमहू कब अपने कलुआ के बारे में सोचे के परी। रे दखिनाही, का बात करत है? अबही तोर कलुआ भटल्ला ऐसे ते शादी बियाह के बारे में बात करे लागे, वो एक ठो सोफा खाती तनी तनी। अरे ललका जीजी, हम मजाक करत रहन। ए लोटन के अम्मा, अब देर ना लगाओ, बला पतोहिया क अब रहाइस नाई हुअत है। लाओ देख लिया जाए, देखी लोटन के मेहरारू कौन मेर क ही। बहुत मन करत है तोहरे पतोहिया के देखे के। बलाई दिया ता। हाँ, हाँ, बलाई था बहिनी, मन तो नाई करत है बुलावे का, लेकिन का करी? का भे लोटन के अम्मा, काहे सोचाए गई? अरे नाई कुछ बहिनी, वह कहीं तभी सजत सपरत हुई, अउते हुई। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, आओ, आ गई हमार सहेलिया देखा तुम्हें, आओ चली आओ। हाँ, आई था मम्मी। ए बहिनी, आ गई हमार पतोहिया। आंटी लोग नमस्ते। खुश रहो बहिनी। अरे लोटन का अम्मा, तहार पतोहिया तो सही में पूरा बहुत सुन्नर ही, बहुत सुन्नर ही दादा। हाँ, सही में बहुत नीक लागत ही, कितनी गजब लागत ही दुलहिन के रूप में। सही में ऐसन दुलहिन तो हम पहली बार देखिन, इतनी सुन्नर। ये ललका जीजी, दुलहिनिया तो गुणवंता लागत ही, गुणवंता। अरे तो लोटन का अम्मा पसंद करे ही तो गुणवाने पसंद करे होइहैं ना, जतने सुन्नर ही उतने सुन्नर इनके चालो चलन हुई। नहीं हो लोटन का अम्मा, तबनी हम ही जान पाइत है कितना नीक बा चाल चलन हमरे पतोहिया का है। हे भगवान, ई मुश्किल समय पे तू ही संभालो। नहीं, नहीं रे दादी, नहीं। ललकी, ते हो का? अरे नाई हो जीजी, ई कैसन बात करत ही? हम बीच समाज में नाई पटतन। दखिनाही, ते हो का? मने बौरा रहा तो नाई गए हूँ ललका जीजी, हम काहे पादब? हम बहुत साफ सफाई से रहित है। हम सुबेरे लैट्रिन फराकत कइके आई था जानी, हमें ना लगाओ। ये जीजी, दखिनहियो नाई हुआ, अउते करा दीस भतार काटी बेइज्जती। बुढ़ियो पदनी नाई ही, यानी कि पतोहिया पादीसी। बहिनी, तू ही पादे ही? हाँ आंटी जी, हम ही पादे हन। का करी, तमने बहुत कोशिश करन रोके के, बहुत प्रयास करन, लेकिन रुका नाई, आखिर निकरी गए। त बहिनी का भे निकरी गए, निकर गए तो निकरी गए। और बताओ जियरा खा लिया? सब ठीक है, रुक जा, फिर से आवत है। अरे दुलहिन, संभार का। नाय मम्मी, नाय संभरत है। अरे दुलहिन, पादत है, त दुलहिन बहुरिया के ना सुख साए पादक चाही कि केहू जान ना पावे। अरे नाई रे दखिनाही, अरे दुलहिन बहुरिया हो त का पदबे ना करे, दुलहिन बहुरिया के और पीपा पादक चाही। ई कैसन बात करत रे ललकी? अरे नाई दुलहिन, जैसन पादे थी तैसन ठीक बा बहिनी। बड़ी कमाल का पतोहिया पाई ही लुटावन के अम्मा, बहुत बढ़िया पतोह पाई ही। पादा बहिनी पादा, जैसन पाद पाओ, फिस भा भर भा पी पा, जैसन तू पाद पाओ वैसे पादा बहिनी, नाई के रोकी, पादा, पादा बहिनी पादा। आप बहुत अच्छी हैं आंटी। ठीक है, वैसे भी बहुत गैस बनाया है। अरे दखिनाही, कह दे रुक जाए, रुक जाए दादा। अरे बड़की जीजी, अपना तो कहीं पादे के, तो पादे ही लगातार। अरे हाँ, ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया रे, बचा ले रे हम कौनो, ना बहन सदमा में चली जाब, सदमा में चली जाब रे दादा। ऐसन पदाई तो हम कबो जीवन में नाई देखे रहन रे। अब हमरे अटैक आ जाई, अटैक आ जाई रे दादा। हम जानत रहन, जानत रहन हम कि एकरे पदाई पे ना